हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, स्वागत है आप सबका हमारे छोटे से ब्लॉग में। तो दोस्तों, जैसे नवरात्र का आज पहला दिन है, तो आप सबको नवरात्रि पर्व की हार्दिक शुभकामनाएं। अभी हम लोग निकल चुके हैं माँ दुर्गम देवी धाम दर्शन करने के लिए। तो देखिए, हम सभी लोग यहाँ पर खड़े हैं। अभी आगे मोड़ पर चलेंगे और आपको दिखाएंगे वहाँ का नज़ारा, कितनी भीड़ है वहाँ पर। तब तक बने रहिए छोटे से ब्लॉग में। तब तक आप सब बने रहिए ब्लॉग में। चलते हैं, दिखाते हैं आप सबको। तो दोस्तों, बहुत ही जल्द हम पहुँचे वाला ही हो, तब ताईं ब्लॉग में बना रहा। देखत हा राहुल गजब जमाए हैं, अब तो लागत आहे काठी ठिकवाइ लेइहैं दुर्गम देवी धाम मा गइ। तो दोस्तों देखिए, ये दिखाई पड़ रहा है माँ दुर्गा देवी धाम और खेत की हरियाली देख सकते हो। यूपी है भाई, यहाँ पर बहुत सारे धान लगे पड़े हुए हैं। यह देखा, चाची हरे जलेबी वलेबी लेहे जात बाटिन गाइस। ता हमहू जात ही देखी त हमहू जलेबी मिलत है कि नाही। यह देखा, ता ई आटे दुर्गन देवी धाम के मोड़। यह देखा, भौजी हरे गुब्बारा लेहे जात बाटिन गाइस। ता हमहू जल्दी जल्दी जाई, जलेबी वलेबी खाई, नहीं तो मिलबे ना करी गाइस। यह देखा, ई करियई सकलिया देख के पता नहीं कबो केहू पसंदो करे कि नाही। अंकुशवा हरन बढ़िया जमाए आवत हाँ। ता जल्दी जल्दी चली, रस्ता में भैंस, गोरू, गुब्बारा उब्बारा लेहे सब जात बाटे। यह देखा, दादा साइकिल से पिछुआए जात बाटे गाइस। ता सिसवा में देखा, हम मोबाइल से कैसे वीडियो न बनावत ही। यह देखा यार, नान नान लौंडे साइकिल स्टैंड लगाए बाटे, साइकिल खड़ी करे के ताई। हियाँ साइकिल खड़ी करके पैसा कमावत हैं गाइस। यह देखा, यहीं से रौला जमाए यहाँ, इहे या दुर्गन देवी धाम का पहिला गेट। ता चली अंदर देखा जाए कैसा का माहौल है। और ये लागत बाटे हियाँ बहुत भीड़ है। अंकुशवा हरेन त हलबुलान हा, अगुआ अगुआ भाग गए हमका पीछे छोड़ के। वह देखा, चिड़िया बिकत बा, गुब्बारा हो। ता जल्दी जल्दी चली। ता देखत हा गाइस, केतना भीड़ बाटे। यही में चोरो न मंडरात हुए ड्रोन वाले सारेन। कहूँ होइहें त हमार सबके गड़िया चोरा ले जइहें गाइस। इतनी भीड़ में देखा कहाँ खड़ी करी थी गाड़ी। हेया चुरमुरा बिकात बा हो। हेया नान नान लौंडे गुब्बारा लियत बाटे। या भौजी घरे जुटी यहाँ यही में। ता चली जल्दी जल्दी देखी कहाँ गाड़ी खड़ी करे के मौका मिलत भाई। जय माता दी। पूरे साल दारू और मुर्गा खाए वाले ओनहू 9 दिन के नवरात्रा में कहिए जय दुर्गा, जय दुर्गा। और 10वें दिन फिर वही दे मुर्गा, दे मुर्गा, धत तेरी माँ का जय हो। भाई साहब, बहुत जबरदस्त भीड़ यहाँ देख सकते हैं आप सब। अबे गाड़ी नहीं खड़ी कर पाए। मेला में यार, कहाँ खड़ी कर जय हो दुर्गा मैया। इतनी ज्यादा भीड़ है तोहरे धाम मा, गजब गजब मनई यहाँ देखत है। इतना देर से हम सब परेशान है, अबे ताई गाड़ी खड़ी करे के जगह नहीं मिले है। चाचा हमरे यहीं परेशान हैं, इधर ही उधर ही लगाए हैं गाड़ी खड़ी करे के ताई, देखा कहाँ जगह ही मिलत है। हेलो। Bye guys. बहुत ज्यादा भीड़ है भाई साहब, इतनी गर्मी में हम सब परेशान होइ गए ही। यही में देखत है गुटखा उटखा सब बेचे बैठा है। सोचत है कि हमने दुकान खोल ली हमहू का। पहले तो गाड़ी खड़ी करी, गाड़ी खड़े करे के जगह ही नहीं ना, दुकान का खोलब हम। लागत बाटे यहीं खड़ी हुई जाए गाड़ी। यही बा चाचा गए गाड़ी खड़ी करे के ताई छोटुआ के दुकानी पर। वो तो जाते नहीं उनके लगा, मौका नहीं तो लग गए गाड़ी। ता हमहू और अंकुशवा हरेन बढ़िया चुनरी उनरी खरीद ले आई। अब चलत ही सोचत ही खड़ी हिंदी में बोली कि हिंदी में बोली कि अवधिन भाषा में बोली अपने। हम अपने अवधिन में बोलब, चाहे जौन होए। त हमहू सब लइ लिहिन और चलत हिया। देखा राहुल भाई पता नहीं का बरबरात हैं मुँहे में अंगुरी डाई डाई के। हाँ, ये कहत रहे कि हियाँ जौन अवजिया बाजत या म्यूजिकिया, ओका म्यूट मार देहा, नाहीं त वीडियो में कॉपीराइट आई जाए। अब समझ गइन, यही ताई हम ये अवजिया म्यूट मार के ओवर वॉइस करत ही गाइस। त गाइस, एक दाएँ कमेंटो में जरूर बतावत जाया कि हम हियाँ कैसे लागत बाटिन। हेवा देखा चुरकिया हो गाइस, कितनी बड़ी बड़ी चुरकिया रखा है यहाँ, मजा आई गई है। चंदन वंदन ठोके बढ़िया राहुल भाई जमाए उमाए, देखत हा धक्का मुक्की मारत हमहू निकरिन जल्दी जल्दी। ले अंकुशवा मोबाइल पकड़, थक गइन। भाग रे कुतिवा भड़ैया, भाग, भाग, भाग। भाग, त हमहू सब जने हेया चप्पल उप्पल उतारिन, अब जाबे देवी धाने में गाइस। चप्पल के वीडियो बना लेन, नहीं कौनो चोराए लेइहैं त मिलबो न करे। त या देखत है इतनी जबरदस्त भीड़ लागी है, चाचा त बढ़िया जमाए हैं चश्मा उश्मा लगाए। चलो, वो लाइन में आगे चलें। चलो, बहुत लेट आई। देखा, हमारे पापा लाइन में लगे हैं। हे गाइस, देख लीजिए, अंकुश के पिताजी लाइन में लगे हैं। जो हल्का जूम मारिए, ये देखिए, पापा जी को बोलिए बाय बाय करे हल्का। ये एक चीज़ है भैया, ये मंदिर खास। टिकिया खा। आगे कैमरा कैसे बना है? भगवान के मंदिर में दर्शन करें, दर्शन करा जाए। बहुत चमकत है। जय बजरंग। जय बजरंग। हे भगवान, सबके रक्षा करे, लेकिन शुरुआत नहीं से करे। जय माता दी। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। कन्या को बुलाइए, शादी करने वालों को बुलाइए गाइस। हाय गाइस, इतना ठंडा पानी है। बहुत ठंडा पानी है, लेकिन पिए के बाद मजा आ जाए आज। हाँ। पकड़ा यार, हम पी ली पनिया, पकड़ा। देखावा इनका पियत, देखावा। बर्फ है एकदम पानी, लेकिन तो पी जात है यार। प्यास लाग गया। ता गाइस, हेया इनका देखा, इनके खोपड़िया पे का रखा बाटे, जौन पंखा उंखा चलाए बढ़िया झुरवावत बाटे गाइस। त गाइस, हम सबे ना हर एक मंदिर में घूम ले ही और गोड़ ओड़ धइ ले ही, हर एक भगवान से प्रार्थना कइ ले ही कि अब की बार एकाध ठे दुलहिन हमहू के मिलवा देहा। मिली तो ठीक, नहीं तो कौनो बाते नहीं ना। अब जात ही देखे चाट पकौड़ी खाए मेला मा। भैया, हमार सबके दर्शन हो चुका बा, अब हम सब चलते ही मेला की ओर। हाँ चाचा। तो भैया, हमार सबके दर्शन हो चुका बा, अब हम सब चलते ही मेला की ओर। अब चलते ही तनी मेला घूमे हो, तनी मेहरारू का चूड़ी उड़ी ले ली। अब वो वहाँ जलाल वाला ही दिन वहाँ 10 रुपया देन। या गरमा गरम जलेबी आ रही है। अरे बेटा, गुड़हिया जलेबी। ये यार देखो यार, चाट बनाता है, चाट। चलते हैं चूड़ी लिए मालकिन के लिए। चूड़ी, लाली, लिपस्टिक सब ले लिए भाई। देख सकते हैं, बहुत सारा मंदिर है दुर्गन भवानी में भैया। जेका जेका दुलहिन चाहिए, यहीं आके मांग लिए भाई। ठीक है। चाट, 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 चाट। वाओ, चाट चाउमीन गाइस, यह देखा, यह देखा, कितना बढ़िया बढ़िया सामान बिकात बा। यह देखा गुड़हिया जलेबी, लेबी ना देबी गुड़हिया जलेबी, यह चिनिया वाली गाइस। ता देखा ता हिया मेहररुअन के सामान ज्यादा बिकात है, लौंडवन के कम। मेहंदी, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, कहूँ या नकली बारो रखा बाटे। लौंडवन के सामान एक्को न है। या भौजी हरे कैसे भीड़ लगाए हैं, लाली लिपस्टिक खरीदत यहाँ। त हम सब इनका इग्नोर करत चलिए अपने काम पर। देखिए मुँह मुँह कहूँ रील उल बनावे के रहा गए तो जल्दी जल्दी गए इधरी उधरी घूम घाम के मेला ओला आ दर्शन उर्शन कैले है बाटे। चलता ही अब घूमे। हर माल 50 रुपया गाइस, हर माल 50 रुपया, जौने मर्जी वही लइके जाए। ये सब बढ़िया रील बनावत रही, बहुत फेमस स्टार बाटी हो। या देखा भैया सजावत बाटे, या दादा के देखा भोंपू भोंपू आइसक्रीम बेचत बाटे हो। ता देखा तहा के हाय गाइस, मिल गए हैं। मेन कॉमेडियन। दोस्तों, जैसे कि हम लोग आए थे यहाँ पर दर्शन करने के लिए, तो हमारे कॉमेडियन भाई रणवीर भाई मिले हुए हैं। आप सभी को जय माता दी, आप सभी को नवरात्र की ढेर सारी शुभकामनाएं। आज हम लोग आए थे दर्शन करने, तो भाई भी आज मिल गए हैं यहाँ पे, तो मिल के बहुत अच्छा लगा। और ये भाई कॉमेडी बनाते हैं, तो इनको, हाँ, इनकी आईडी है अंकुश अवधी। अवधी कॉमेडी। और अंकुश अवधी कॉमेडी, तो इनकी आईडी पे जाके फॉलो कीजिए और बहुत अच्छी वीडियो बनाते हैं। और जय माता दी। जय माता दी। त गाइस, हे या देखा राहुल का हो, ये वीडियो शूट करावत हैं। चला, एक साथे हम अपने ब्लॉग का एंड करी थी। और वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करया, कमेंट करया और शेयर कर दिया, ताकि अगला केहू दर्शन कर सके गाइस हमरे ब्लॉग के जरिए से। तो अबे ताईं चैनल का सब्सक्राइब नहीं करे है तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन का प्रेस कर दिया। मिली थी नेक्स्ट वीडियो में।